अच्छा, हमका जब देखो तोरे दिल में घंटी बाजे? हाँ। तोरे दिल में घंटी बाजे ना? हाँ। और हमरे दिल में ना बड़का घंटा बाजे। सही में? कसम से तोका देखते ही मन में ना, हमसे जानता हूँ ना, दुई निगाह से प्यार हो। बाबू, ए बाबू। का है रे? जाते सुल्तानपुर सिधवारी। जाता है? हाँ, जाते, 3-4 महीने बाद आउब हम। ठीक बा, जा समाज के जाए, कायदे से कमाए धमाए, हाँ? ठीक बा, मेहरारू खर्चा पानी देखे जाए। अरे ठीक बा, हम देखे रह खर्चा पानी ससुर, देखत ना यही है। हाँ, फिर से वैसे देखे जाए, हम जाते ही, अब के देखे, तू बाटा तो हम बताई देते ही। हाँ, ठीक बाटे, जाता ही, ओकरे बाद देख, पैसा कौड़ी ना समय समय से लगाए जाए। ठीक बाबू, जैसे पगार होए वैसे भेज देबा। हाँ, ठीक बा, जा। भैया हो, कहाँ जात हा? जाते सिधवारी। अरे लाओ, गोड़ वोड़ धोले, लाओ पैसा वैसा देबा बिदाई। अबे कर्जा ले खुद ही जाते ही, भाड़ा किराया कमाओ भेज दे भाई। तोरे पास कबो रहा था कि आजे रहे ही कार्टून? हे, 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 जाए दो का जात बाटे, तोका पैसे कमी चापे बाटे ही है। ठीक बाबू, जाते ही आशीर्वाद दे। जा, जा, जी निकरा, खूब कमा, खूब आगे बढ़ा। ठीक बाबू। जितना कमाए हमका दे जाया। ठीक। हाँ, जा तो अंदर जा पढ़, पढ़ा ध्यान नहीं, पैसे बाऊ है। दे बाबू पैसे, हाँ? हट, हट जाओ भाई, मारो तोका हम पैसे। के हा बच्चा? हाँ, हाँ बाबू। के हा? अरे बाबू, जौन तोहर बेटौनू ना आई हन बड़कू। हाँ, हाँ। उनकर हम दोस्त ही। अच्छा, कबहूँ देखाना ना आए? हाँ, तो ओ आज जात रहन कमाई। हाँ। कहेन का कह जात है, अरे हम जात है कमाई, हमरे जाए घरे बाबू जौन कहे काम साम कराए ली है। अच्छा, अच्छा। हाँ। पतोहू, पतोहू तू जा अंदर जा, अंदर जा। कैसे इनका अंदर भेज देंगे, रह दे हैं। नहीं, अंदर जा, तू जा घरे काम करा जा। अरे रह दे बाबू, जानते हैं। जाबो तू, ये लखत हऊ है। जात ही। हाँ, जा, जा। जा अंदर जा, घरे में जा। हाँ, बताओ भैया, बताओ, अब बताओ का कहत है? हम कहत है ना, तोहार लड़कियों के कारण मतलब जाया, अगर मतलब हमारे बाबू पुरनिया हो गया है ना, हाँ, हाँ। तो जौन काम धाम रहा है, हाँ। थोड़ा देख लिया, कराए धराए लिया, और कहन कि हमारे मेहरारू को देखे जाया। मेहरारू को देखे जाया? मतलब उनके मेहरारू को कहन, मतलब जौन कुछ घटे बढ़े, निरमा, सोडा, साबुन लाइके दे जाया। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब उनका दोस्त है, हाँ। हाँ। काम कहेन, कहे तो है? हाँ। चला ठीक बाटे है। चला रे, कोन ओन गोड़े के रहा खेतों में, चला गोड़ाई देता है। कोन तो ज्यादा बड़वार काम है। तो तब कौन काम करबा भैया तू? कौनो आराम काम बतावा। वही आराम काम वही बाटे। चला पहले कोन गोड़ ले, बाकी काम तोहका बताई देता ही हम, जाना। चला ठीक हाँ, बा। चला गोड़वाई तब। आवा। हाँ। चला गोड़वा लेता ही। अरे, आवा बाबू। हाँ, चला तब। आवा। आवा बच्चा, आवा। आवा, यही बाटे जनता ला गोड़ देता हूँ। ठीक, गोड़त ही। हाँ, गोड़ा। अरे, अरे, कुदरिये धसाए जा। हाँ बाबू, गोड़त ही, जानते हैं। हाँ। हाँ। मेहरारू पटावे चक्कर में सब बुढ़वा काव काव कराए, पता नहीं। काव कहत है बचवा? बाबू कुछ कहत नहीं, हमार कहे मतलब ये है ने, हाँ। जितना तोहार काम होए ने, हाँ, हाँ। बताया तू कुल हम करे, टेंशन जिन ली है। अच्छा। हाँ। हाँ, अब मजे काम बाटे जानता है? हाँ। चले घरे और बताई काम तोहका। कौन काम बा? घरे जानता है, हाँ? हाँ। भैंसी गोबर फेंके के बाटे है, चारा बाले के बाटे है। हाँ। और हाँ, घरा प्लास्टर होत बाटे, हुए मसाला बनवे के रहा है। मतलब हमका लेबर बना देबा? हाँ, अब तू तो कहा है, तोहार दोस्त जवन है, कहीं गवाई है, हमार बेटा जवन बाटे, कहे बाटे तोका काम करे के ना, तो करबत है ये तो। हाँ, ठीक बा। हाँ, दोस्ती भाई, दोस्ती केथा बिना होत है। ठीक बा, जवन काम कहबा कुल कह देब। हाँ। हाँ। चलो ठीक बा, जानता है? हाँ। हाँ, लावा, लावा, कुदार लावा। आओ, चला घरे। चला। आवा। बच्चा आवा, हाँ? हाँ बाबू। आवा, आवा। आओ, जानता काम बाद में किया, हाँ। पहले तो हमार गोड़ दाबा तो। अरे बाबू, तू टेंशन जिन ले जानता है। हाँ। तोहार जानता है, हाँ। हाथ गोड़ कुल दाब देब जानता है, और मौका पावे ना तोहार गटाई दबा देब, मर जाबा। काऊ कहा था बच्चा? बच्चा ना, ये कहा था हमने तोहार ना, हाँ। हम तोहार बाबू इतना सेवा करब ना, इतना सेवा करब, इतना सेवा करब ना, हाँ, हाँ। तोहार इतना फुरुआ लड़किया ना करे। अरे बच्चा, तू जानता एकदम भरोसेमंद आदमी बाटा है, हाँ। तोहरे ऊपर जान अपने बेटवा से ज्यादा भरोसा करब हम, यही जान ला। हाँ, हाँ। तू मेहनती लड़किया बाटा है, सारा काम धाम करत बाटा है, तो हाँ जानता केथा कोई कौनो कोताही नाई बाटे, कौनो जानता रोकथाम नाई बाटे है। हाँ। जब मन होई घरे में आया, जब मन होई जाया जानता है। हाँ बाबू, हाँ। हम जानता है ना, हाँ। हमार जोनो दोस्त है ना, हाँ। हमार बहुत मतलब जिगरी दोस्त है ना। हाँ। हाँ, बिल्कुल बाबू, जान टेंशन नहीं ले। खाना पानी बिल्कुल पूछबे जिन करा, जाए निकाल खाए लेवा की है। ए हाँ बाबू, बाबू। पहले ही सुना, हाँ? तू इनकर ऊपर इतना विश्वास करता है, भियान कुछ होए जाए ना, तो इनकरे नाम लागे। तै चुप रह, तै ज्यादा जानता है ये पागलो। हमरे बेटवा के सामान बाटा लड़के ही। कहता ना तोहरे बेटा के सामान बाटे, एकदम चोरस लागत हन देखे ताके में। ए, तो बाबू तैयार है। है, भाग ये सब। बाबू, हाँ? के आई? बिटिवा हमार है छोटकी। बाबू देखत है, इतना काम धाम तोहार कुल करत है, यस बोलत है ने। जे काम करत है ना, वो मुड़ियो काटत है। हे, हे, बाबू, अबे हे, अब हम भाग जब जाता हम ना करब। नहीं, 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 जा, नहीं, जा, नहीं, जा। ए, हट, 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 ये कहते पे मार तो भाग यहाँ से, जा पढ़। पछताबा, पछताबा तू। जाए पड़बो भाई, पीटब तोहका, जा हट बाबू। जानते हैं, तोहरे सगी बिटिया है ने, हाँ। तोहरे कबहूँ गोड़ ओड़ दबाए होई। हाँ, कबहूँ ना आए, बचवा कबहूँ चिल्लात रही थी, खटिए बुढ़ापा पड़ा रहे, पानी एक लोटा धन दे दे, देती नहीं पानी। लिख के दे देते हैं, तू ऐसे पछतावा, हम जाते हैं, तू याद कहे रहा। भाग के मारी तोहका हम। लेकिन बाबू जानते हैं, हाँ? हम तोहार गोड़ ओड़ दबाते, तोहार सेवा वो करते हैं। हाँ, हाँ, सेवा करा। पतोहू, हे पतोहू, बेटो जानता पतोहू हमरे आवत नाहीं है। हाँ। जा घर में जानता खाना वाना लेके खाए ले जा। हाँ बाबू जानते हैं बहुत भुखाई गए ही। हाँ। जा तोरे घर में खाना वाना रखब ना। हाँ, जा रखब, केहू पूछे पाछे खाइए ना तो है। हाँ, अपन घर समझब ना। अपन घर समझे, जा, जा। जा ले खाए ले। हाँ, जा, जा, हाँ। जा ले खाए ले। बाबू, ओलरा आराम करा, ओकर बाद तब अब आई थे ना, हाँ। जौन काम बाकी हो कुल कर दे। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। जा पहले और खाना खा ले। बाले के बताया ना। कोयरा बाले बा, हाँ। हाँ, हमरे इतना ताकत बा ना, हाँ। जैसे जाला मशीन बाले खच, खच, खच। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, उतना तेज मशीन न बाल पे आए। अरे ठीक बा, बच्चा, उसे पहाड़ से देंगे अब तो, हाँ। हाँ। हाँ, हाँ, जा। हाँ, बस जा, खाए का बा, हाँ? हाँ। हाँ, जा, जा, जा। भौजी, ए भौजी, भौजी हो। का हुआ है हो? हम जानते हू, हाँ। तोहार कुल काम हम करवाए है ना। अच्छा। तो बाबू कहन जा दुल्हनिया अगर घर में होए, ओसी मांग के खाना वाना खाए ले, हाँ। अगर ना हो तो निकाल खाए लिए। तो हम जानते हू बहुत भुखाई गए ही, तो खाना जानते हू हमको दे दे, हम खाए के जाए बाबू कमवा कराए ले और। खाना वाना छोड़ा, तोहका देखे ना हमरे दिल में घंटी बाजता है। सही बतावा। हाँ, सही बतावत है। सही कहत हू? सही कहत ही। हमका फंसावत ना हो? फंसावत ना ही। अच्छा, हमका जब देखो तोरे दिल में घंटी बाजे। हाँ। तोरे दिल में घंटी बाजे ना? हाँ। और हमरे दिल में ना बड़का घंटा बाजे। सही में? कसम से तोका देखते ही मन में ना हमसे जानता हूँ ना, दुई निगाह से प्यार हो गया है कसम से। I love you. I love you too. Three. Four. जानता हूँ? हाँ। तो उसे हमसे प्यार हो गया बा। हमहू खोई के बाबा। हाँ, तो हमहू खोई के बा। अब बतावा कैसे हमार तोहार प्यार के जौन है गाड़ी आगे बढ़े कि लड़े? कैसे बताई हम, तुहिन बतावा। तोहार मनसेधू जौन है ना, हाँ। चला गए हन कमाई। तो ए, उ नदी गाड़ा निकल ना रहा है, बहुत बदमाशी बाटे, बहुत ना, हाँ। उल्टा सीधा जौन है बोलत रहत हन, कमाई के एक रुपया ना आई, गहन कैसे गहन, भले जी छूट गयो हमार। हमका देखा, हमका कितना हैंडसम भाई। हाँ, तू इतना लंबा चौड़ा है, बहुत नीक है। कितना स्मार्ट है। हाँ। बड़ा हुआ है, मोटा तागा है, और ओकरे बाद हम ना जिम जाए थे, जिम। अच्छा। हम जिम जाए थे, तगड़ा हुआ है, और दाढ़ी मोछ ना हमेशा छिलवाए रही थे, जब लवंडा लागी थे। तबै तो। और जौन टोपी देखता हूँ ना, हाँ। एक टोपी हम गए इंग्लैंड। अरे राम हाँ, राम। इंग्लैंड गए जहाज से घूमे, हाँ। वहाँ से लाए रहे, हमारे पैसे कमी नहीं भी है। हाँ, अच्छा, चलो ठीक है, बतावा तब का कहा था। जानत हूँ रानी, हाँ। हमार दिमाग कुछ ना काम करत बा, तुहिन कौनो आइडिया लगावा, कैसे होए? एक ही आइडिया बाटे। बतावा। तू हमें लेके ना भाग चला। सही में? हाँ, सही में। जानता हूँ, चला ठीक हो, तू अपन ना बैग वैग ना कुल भर ले, कपड़ा लत्ता, गहना गुरिया, रुपये पैसे ना कुल चुराए ले, चुराए के लेके भाग ले, जानता हूँ। हाँ। और ना देखा, तू ही बड़के महूक तरे मिलू। अच्छा। हाँ, और एक चीज ध्यान दा, चोरी चुपके आओ, दुआरे से बिल्कुल जिन आओ, बाबू ही बैठे हैं, देख लेंगे, पिछवारे पिछवारे आओ, ठीक बा? ठीक बाटे। और वही महूक लगे मिले, हाँ। वही हम तोहरे इंतजार करब। हाँ, ठीक बा? हाँ। ओकरा दोनों जने भाग चले बम्बई, हुआं रूम लेके ना भाड़ा पर रहा जाए। चल, ठीक है। जाई तब? हाँ, जा। तुरंत तू जा अंदर, जा अंदर, जा। हम जात हई, तू जा बाबू के लगे। हाँ, जा, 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 जल्दी जा। बाबू। का बचवा, खा लिए खानवा? केस बड़ी जल्दी सोई गए? अरे, हमरे जानता छन छन पे नींद आवत है यार। हाँ बाबू, जानते हैं। हाँ। खूब खाए जानता, बढ़िया बढ़िया तोहार पतोह खाना बनाए रही। हाँ। और पेट जानता भर गया एकदम। अच्छा, ठीक बाटे बचवा, जानता है। हाँ। अब खा ले बाटा, चले कोयरो बलवा लेता हूँ। बाबू जानते हैं, हाँ? हम जाते थोड़ा घरे, हमारे काम में जानते हैं, तो ओकरे बाद लौट के आए, तब तोहार कोयर बलवाई थे। अच्छा, ठीक बा, ठीक बच्चा, जा। हाँ, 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 जा, जा। जा, आया फिर, हाँ? हाँ, अब आई थे। हाँ, जा। हाँ। जा। बड़ा निक लड़किया बाटा है, इस लड़किया सबके दई भगवान। कहाँ बाटू, सुनता हूँ? ए, हियाँ बताऊ, आवा। हाँ, का हुआ है? जानता हूँ, हमार देखा झोला होए हुए, झोला में जानता हूँ, कुल हमार कपड़ा लत्ता पूरा ना, कुल भर के लेके आवा तू। चलो, ठीक है। हाँ, सारा कपड़ा लेके आओ, जा। कहाँ जाता है? अरे, तू लेके आओ, बताओ, तुम लेके आवा। जा, लेके आओ जल्दी। पूरा कपड़ा वपड़ा भर के लेके आवा सारा, एको बचे नहीं पावे। और कुल कपड़ा लाओ, एको जिन छोड़ू, चड्डी सड्डी मार कुल भर लेऊ। लेके आओ जल्दी। हाँ, ठीक हाँ। है, लेके आवा तही। हाँ, हाँ। जल्दी, जल्दी आवा। बस, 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 बस करा, आवा। अरे आवा। रुकबा रच के। हाँ, आवा। आवा। ये साथ कौन है? गधा का हर नाथ दीन है। आवा, आवा। दा। ला, धोती उती कुल दीन ही। जानता हूँ? हाँ। हम जाते बम्बई, और जानता हूँ, हमारा कौनो क्लियर ना है ना, 2 साल, 4 साल बाद आउब, और ना ही तो ना ही ना, हमेशा के लिए बम्बई जाता है। चला ठीक है, कतहूँ भटका उटका जिनी दे उधर। देख, हम भटकी चाहे जौन कही, तोसे हमसे मतलब ना। अब हम अपन घर दुआर ते संभारी, ठीक बा? घर दुआर अपन संभारा, अपन देखा, ठीक बा? हम जाते ही, अब अपन वही कमाब खूब पैसे। भेजे जाया पैसवा। हाँ, ठीक बा, जा। दिया जाया। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, जा। जा। 3 दिन से सजत हऊ, कब से हम लखत ही हैं। चला राजा, आइ गे, काऊ लखत हा, बाबू बचाए बचाए के आवत ही है। हाँ, तो कब्बे से हम लखत ही, हम कहे 3 घंटा से पता नहीं कैसे आवत नहीं है। जल्दी चला। चला जल्दी से। चला भाई, चला, जल्दी आवा। अरे राम, हे भगवान। बिटिया ही देखा, बिजली बिल त ना होय, वहीं पड़ा रहा है, जी पढ़ा बतावा तो। बाबू, ई बिजली के बिल ना होय। हाँ? ई भौजी लेटर छोड़ के गए हैं, रुका पढ़ के बतावत ही। चंटू के लड़के के साथे वो भाग गई हैं, उनसे प्यार करत हैं बहुत और कहत हैं, "बाबू, हमका हेरा जिन, हम उन्हन से बियाह करब।" अरे, जवन उ टोपिया हवाई रहा है? हाँ, ई बिजली के बिल ना होय, पकड़ा। अरे, तो ससुरवा बड़ा सही लड़का रहा, ऐसन का ये पगला सारो? हम कहत रहे बाबू, जे बहुत निक रहत है ना, उहे मुड़ी काटत है। तो मोबाइल ला, मोबाइल ला, फोन लगा बेटवा के लगे, ससुर सिधवारी कहाँ नहीं है, भाग गए, ई हरामखोरिये मार हमार नाक कटाए देहे से। लाओ, ले। फोन लगाओ, लगाओ, फोन लगाओ भी। अरे लगावत ही, रुका। लगाओ, लगाओ। अरे पगलो नहीं तो, कहाँ बा नंबर? ले लगाओ, लगाओ। हाँ। लगाओ फोन। आवाज तेज कर दे, आवाज तेज कर। हाँ, तेज बा। ससुरवा कहाँ बा? हेलो। हाँ बाबू, बोला। अरे बेटवा, तू जल्दी घरे चला आवा। अरे बतिया का है? बतिया ससुर का भा, तहार मेहरारू भाग गए का आदमी कौन एक साथे। भाग गए? हाँ ससुर, आवा जल्दी। ठीक बाबू, हम आवत ही है। आवा। ठीक, ठीक बाबू, आइए। आवा ससुर, मारस नाक कटाई देहे से हरामखोर। भले कहत रहे बाबू जिन उनका घर में रखा, उनका भेज दे कतहूँ। अब बोल जिन, तै हमार खोपड़ी जिन खराब कर। हम का करी, भले खराब होत बा। तोहू सैना खाए खाए मोटाई गई हू है, बेच देबे ना सही हो जात जाबू। खाए ले फांसी नाहीं लागत, खा का, खा। खा, खा तो ओकर से मलगोबा लेके अब खियाऊ हो, पैसा दादा इतना ना धर बाटी हम। का बाबू बोला तोका, हम कहे रहे लखे रहा तू। का लखे रहे ससुरवा? तोरे ऊपर भरोसा रहा, तू ऐसे कह दिए तू हमरे साथे। अरे ससुर, हमें का पता उसन बाटे उ हरामखोर। यही नाते तोका हम समझा के रहे बाबू, जाता ही हम देखे रहा। गरमा जिन, चल दुआरे चल ससुर, यहीं चला, सब सुनावा तू। अवई, अवई, बिटिया सुना, जवन उ लंबहका है ना, टोपिया हवा, हाँ। जा ओकरे मेहरी के बुलाया हो तू। ठीक। हाँ, जा। अब बैठ, ससुर गया, देखा कहा तहा बाबू गोर बाटे है, निक बाटे, हम यहीं से बियाह करब। अपने कहीं किया है? हम थोड़ी जानत रहे, वो ऐसे कह दिया हमरे साथे। अरे ससुर, जवन गोर हसन ना, फराड होत हिन, तोहई का पता? तोका इतना समझा के रहे बाबू, देखे ताके रहा पूरा। ससुर, हम उनका रखावत ही है, हाँ, कहाँ जातन, कहाँ आवत ही? पूरा तोहरे ऊपर भरोसा कइ के रहे हम। सुन, सुन, सुन। हाँ। सुन, जानता है बे, ज्यादा दूरी ना कहीं, जानता है? हाँ। हाँ, उनका लगाओ फोन, हाँ। फोन लगा के बुलाओ, बहकाओ। हाँ। कह, "रानी आओ, तहार हम बियाह करा देबे।" हाँ। दोनों मिली के बुलाओ। और जब आ जाई ना, तब कूटा जाए उनका सही के। ठीक हाँ, बा। फोन लगाओ ताई। बहुत सही जुगाड़ बतावत हा बाबू। लगाओ ससुर, अरे ससुर, यह जुगाड़े लखा तो। सिधवारी जात हैं ससुर। लगाओ जल्दी फोन। हे जड़ौती। का हुआ हाय? ये सर से बैठ पीटत हऊ, चला हमरे बाबू बोलायन है। केता बते तोहरे बाबू बोलायन है? अरे चलबू, पता चल जाए। चलता ही। हेलो। हाँ रानी, कहाँ बाटू तू? हमें जहाँ आवे के रहा, हम वहीं आइ गए ही, अच्छे जगह बाटी। देखा, जौन केहू ठेक केहू आवा, तोहार दुनू जने बियाह कराई देते ही, अपन हंसी खुशी रहत जाए तुसे। नाही, हम जानत ही तुसे बोलाए के ना, वही मारबा पीटबा, हम आउब न। ला बाबू, तू समझावा। अरे हे पतोहू। हाँ। अरे पतोहू, कहा थे तू सब चले आवत जा, जानता हूँ, हमार साथ बेटवे के नाई बाटे ही, जौन लगे तो हाँ जानता हूँ, आवत हाथ से हम बियाह कराई देता ही है, हंसी हसारत जिन कराओ, चला मंदिर में हम बियाह कराई देबे। मारबा पीटबा त ना बाबू? अरे तो तू काहे चिंता काहे करत हऊ? हम काहे के मारत हई? चला ठीक बाटे, तब लियाई के आवत। हाँ, हाँ, तुरंत आवा घरे तू सब। हाँ, हाँ, जाबे, लेकिन याद करे रहा, मारा पीटा जिन, कुछ किहा जिन, चुप मार के बियाह करवाए दी हमारे दोनों जने के। हाँ, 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 बियाह कराए देबे भाई, तो आज तक बियाह कराए दे बाबा। ठीक बा। हाँ, हाँ, रखा, रखा। आओ आई, आओ आई, इनका ससुर ने मारा जाए खूब। ये आ गए। रस सही से रहा। हे, कहो, हे काली माता, मनसेधू अपने कस बस ना रख सकतू का तू? बतिया का भोका बताउबे, गरजत हसिर बुढ़ऊ। बतिया का ससुर, तहार जौन मनसेधू है, हमरे पतोही लेके भाग गए ने। तोरे पतोह लेके भाग गए ने, तो मुंबई गए ने। मुंबई नहीं कहा, तू विदेश का ससुर हो। चिट्ठी दिखावा। हे, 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 देखा यार, चिट्ठी ससुर दे गई ही हमरे जौन है पतोहू। देख ले, अखिए फोर के अखिए लील के देखा। लील के देखा, अपने पतोह तू ना संभाल पे आया है। अरे पतोह संभारी ससुर को का, तू जौन आई है, छुट्टा साँड़ छोड़े हुए। तो खेद दे होता तोहरे दुआरे आवत रहेन तो। तू ज्यादा बढ़ बढ़ बोलत हऊ, अब दिमाग हमार बहुत ज्यादा खराब बा, बताई देते हैं, पूरा गुस्सा तोहरे ऊपर बुताए। ये देखा, हमार दिमाग जिन खराब कर, बताई देता ही। देखा तई कब्बे टिपिर टिपिर बोलत हऊ तू, जब से आए हो तबे से। हे, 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 करियो, बात सारा दिमाग ना तार सही कह देबे हम। देखा तई बुढ़उआ बोलत हन, तोहार बेटवा बोलत हन। अरे कमर तो हरदम तू चढ़ चढ़ बोलत हऊ। चुप रहा, आवत है ससुर, अब देखा तई ना, आवे दे। आवत है। हाँ। ऐसे काम है की नहीं? आवा राजा, आवा। कहाँ आवा आवा करता हूँ, जानता हूँ हमार गांड फटत, तोहरे बाबू हमें मारे न लागे। अरे हमार बाबू बहुत सीधा है, इतना प्यार से बोलाए न, तोहका कितना मानत रहे न, मरही ओरही न, चला हमार तोहर बियाह कराई दे। चला ठीक, तोहरे भरोसे चलता ही। चला, चला जल्दी, चला। आवे ससुरे, आवा। आवे, आज आवे दे। बाबू, हाँ? आई के लिए चला हमार से बियाह करवाई दे। अच्छा, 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 पतोहू चला, हाँ। कहाँ से ना मारे झालम बियाह करावत अरे बाबू, तोहरी के नाई केहू नाई है, तोहर गोड़ धइले। हाँ, हाँ, जिए निके रहा, ए, बेटवा, चल तैयार रहे, हाँ? हाँ, आवे। बाबू बहुत बढ़िया आदमी है। हाँ, हाँ, चला, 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 बेटवा, चला। चला। आवा, आवा, बेटवा, आवा, आवा। बाबू, ए कहाँ जंगल में बियाह कराउबे? जंगल, हे तोहार बियाह होए, हे, निहराव सारे के, निहराव, मार ससुर के, घेराइ दे। मार, मार, बस कर, बस, बस। ससुर की बाबा, बाबू। घेराव सारे, घेराव। बाबू, ई का करत हा? हाथ गोड़ टूट जाए। बहुत इतना बड़ी बाटे, भागत रहो तब ना, बाबू के नाक कटाए दो। बाबू के मारता है। अरे ससुर भाई, बियाह के है बाटे, मेरे पतोह मारतन पूछ ले, मार सारे के। मार। मार, मार ससुर बाटे। बस, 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 रुक जा। हे, हे, चमगादड़ जैसे लगता है। तू एकदम बहि गई है, हरामखोर कतौ के। बाबू, तू कहाँ बियाह करावे के? हाँ? तू माई। आय, भागत है। ए, नहीं मारा, मर गई भौजी। अरे, हे, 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 ससुर तोहका हम अपन बेटो माने हैं, ससुर हमें पता नहीं भागत है तो। मार, हाँ? मार। बोल, बोल बे रे, हे चढ़िया बा। तू हमसे कहा मुंबई जाके कमा। मार, मार, सारे घेरा जे। घेरा सारे गोड़ो पकड़ के। घेरा उठा ना। घेरा सारे। झुलना झुला, झुलना, झुलना झुलावा। बांस कहाँ बाहर ये ले जाता है नलिए में? मार अरे और मार। अरे बाबू, ए बाबू, बहुत वजन ना घेरा भी। अरे पगलू मर जाही। हाँ, भागी रहू है तब ना जानू है। अरे तो जरूर ए, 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 मत डालो। ए, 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 चुप रहो, सार लागत बेहोश हो जानता है। भले मर के। जा, जा घरे, जा घरे, इनका बाहर ले जाओ, जब होसा ही ससुर। चला, हे। ए बाबू, हे। चलता ही घरे। जा, जा, बेहोश हो बा, बेहोश हो बाटे। बाबू, हमें लागत हमार जब जेल हो जाए। कुछ ना ससुर, कुछ ना, बेहोश हो बाटे। और हे, इनका माइक ले चल, मुँह में कपड़ा भर के मार वही घरे में। हाँ, चल, हाँ। चल, चल। चला, आवा। गयन सरे, गयन। जना हम काउ थे, हमार दिमाग काम करे, हम काउ थे बेहोश होके नाटक कैले। नाई सरे, मार देवतेन, पता न कहाँ स्कूल आइ गए रहन। चली भाग ले हमरू।